मोटू बेटवा। हाँ। तोहार शादी परि गई बे, अब घूमब टहरब बंद करा, ठीक बा? अरे पापा, हम तो घूमब टहरब बंद ही कइ देब। जवन हम अपने शादी में कहब लावे के, ओका लाउबा ना? ए, काहे न लाब राव? केथा कमी तोहका बा? अरे केथा कमी का? एकदम तगड़ा शादी करा हमार, सब पूरा दुनिया में न भरा है केहू के। देखा पापा, हमरे बियाह में कपड़ा हम लेब कौन जानता है? एकदम सोने के कपड़ा और सोने के जूता। और हमरे बियाह में थार जाए चाही, थार। केस थार रे? तोर थार पर आज का होए जाए के? बेटवा मोटू, टेंशन तो केथउ नाहीं, सिर्फ थोड़ा ये प्रॉब्लम बा पैसा वाला, पैसा ज्यादा खर्चा होइ जाए हमें। बाबू, चाहे जितना पैसा खर्चा होए। और देखा बाबू, हमरे सगाई में बड़ा कलाकार बुलाया और नाच गाना कुल होए। ई सब फालतू खर्चा है यार, बड़ा बड़ा कलाकार बुलाओ, एक से एक, मतलब अइहें बहरे बहरे बड़ा बड़ा आदमी, तो ज्यादा ही खर्चा होए फालतू ना। अरे पापा, जौनी पूरा दुनिया देखाई, सब तगड़ा बियाह करे रहे, बार बार थोड़ी बियाहवा होए हमार। अरे यार, तब हम इतना हिसाब से, मतलब अपने हिसाब से चलब, ओकरे आगे कहाँ से खर्चा कर पाओ? देखा पापा, अपने कहाँ पैसा कमी बे? जौन अपन जियो के सिम चलत बा, ओकर रिचार्ज महंगा कइ दे। रिचार्ज ओकर महंगा कइ दे, अपने झारम झार पैसा आवे लगे, 2 महीने तक महंगा कइ दे, झारम झार पैसा आवे लगे, बियाह तू कइ दे। दिमाग सही कहता मोटू बेटवा, लेकिन दिक्कत इहे बा कि हमार गाहकी गड़बड़ाए लगिहैं। अगर ज्यादा महंग होइ जाए तो गड़बड़ाए लगिहैं, ये दिक्कत बा। देखा पापा। हाँ मोटू बेटवा। चाहो तहार गाहकी भागई, चाहो जिन भागई, हमसे ओसे नाहीं मतलब। तू हमार बियाह करा बस, दुनिया के ना ठेका ले यार, तू हमार बियाह करा बस। जैसे कहत ही वैसे हमार बियाह करा। चला, सोचत ही। सोचा जिन, हमार बियाह करा। चला मोटू बेटवा, ठीक बा, कौनो दिक्कत नहीं, व्यवस्था हम करता ही, ठीक बा? चला ठीक पापा। बाकी फोन कर देते ही कंपनी में, रिचार्ज महंग। पैसे झरा झरा आवे लगे। टेलीकॉम कंपनियों के रिचार्ज प्लान्स महंगे होने से लोगों को एक बड़ा झटका लगा है। रिलायंस जियो में बढ़ोतरी का ऐलान कर दिया है। जियो ने टैरिफ के दाम 13 से 27 फीसदी बढ़ा दिए। रिचार्ज महंगा कइ देही, अब दिक्कत कौनो नाहीं ने, पैसा झरा झर रहा है। अब मोटू बेटवा के शादी धूमधाम से करब। अंकल जी हैं। अंकल जी, क्या लगता है, महंगाई से कुछ आप लोगों के ऊपर भी असर पड़ेगा? जो रिचार्ज पैक महंगा हुआ है, महंगा सब कुछ हो गया है। बहुत ज़्यादा असर पड़ेगा। महंगाई का होता है 5%, 10%। जैसे हम लोग का आमदनी बढ़ता है, सैलरी बढ़ता है, 5% बढ़ा, 10% बढ़ा, और वो एक बार में 25% बढ़ा दिया। मोटू बेटवा, सिम तो महंग कइ देही, लेकिन हमका ऐसा लाग ग्राहक हमार आधा भाग जइहैं। अरे पापा, भागई तो भागई दे, हमार बियाहवा तो होइ जाए। हाँ, वो तो होबइ करे बियाहवा। हाँ। नमस्कार सर। नमस्कार, नमस्कार। बैठे, बैठे। हाँ भैया। हाँ भैया। अब के महीने में तो रिचार्ज महंगा कर दिए। राजू, लड़िकवा के शादी फाने रहे, ओवर खर्चवा से ओवर जात रहा है। तो एही नाते सोचे कौनो उपाय नाहीं ने, रिचार्ज 2-3 महीने खातिर इसके महंगा कइ देई, हमार काम डक जाए, ओकरे बाद फिर कम कइ दिए भाई। अब तू रिचार्ज तू महंगा कइ दिए ना, अब हमहू महंगा करे के पड़ी है, इकट्ठे 100 रुपये महंगा कइ दिए। थोड़ा सा महंगा के हो तो ठीक है रहता है। अब जनता सब भागे लगे यार बाहर। हाँ, यो सही कहता है। मान ला जियो कइ देही, तू वही एयरटेल वोडा कइ दे, अपनो कइ दे, जौने के बराबर सब चलत रहा, नहीं तो कंपनी में तोहरे में भाग जाइए सब। हाँ, भाग तो जाइए, लेकिन ये है जान ला कस्टमर बहुत गड़बड़ा जाइए यार, सुवार भागे लगी। और अगर देखा बीएसएनएल पीछे बाटे के जान वो आगे ना निकल जाए। अरे वो सब आगे ओगे ना आइ पाई, अपने सब बाटी संगे, अपने सब मिलजुल खा पाई। हाँ, बीएसएनएल तो खत्म ही है ना, कोई आगे ना बढ़ पाई। लेकिन एक बात बा जानता है, अब गाहकी जान ला, अब बहुत कंटाल जाइए, कहाँ से इकट्ठे इतना महंगा कइ दिए, तू शादी बरे इतना तू महंगा कइ दिए। अब जनता का करी बतावा, इतना महंगाई बाटे, अब इतना रिचार्ज महंगा कैसे करी? जनता घंटा बजाई, घंटा। 2-3 महीने घंटा ही बजाई ले, कौन दिक्कत नहीं आई। हाँ, चल, आपस में कम हो जाए और उनका सब जाए दे। उनका सब गर्ज रहे, एकदम देखिए, हरदम वीडियो बिने जानता, रिचार्ज के 1 सेकंड न रही, खाना खाए बिना रह ली है। हाँ, वही बती, ऑनलाइन बिने बिस्तर के सोइ जइहैं, लेकिन बिने रिचार्ज के ना सोइ पइहैं। ऑनलाइन सब काम चलते ही बाटे, बिना रिचार्ज के काम करे कहीं ना पाई। रिचार्ज करउबे करी, उनका सौदा गर्ज कहे और रिचार्ज करउबे करी, जानता? लेकिन चला कौनो बात ना, लड़की शादी करा, धूमधाम से करा, कौनो दिक्कत बा ना, हाँ? ठीक बा, ठीक। हाँ, और हम सुनता ही तहार लड़कवा सोने के कपड़ा मांगत बाटे। अरे उहे त बतिये, तबे रिचार्ज हमका महंग करे के पड़ा, तबे बजट से बहरे होत रहा। अरे, सोने के कपड़ा, सोने के जूता, अच्छा, और बड़े बड़े कलाकार के बुलावे के कह दिए, सबके यहीं नाच गाना होए। अच्छा, ऐसन कौन आए के बाटे कि अपने लड़के के सोने के कपड़ा पहनाए के बियाह करे हुआ, जूता सोने के, हाँ, ओकरे बाद इतना बड़ा बड़ा कलाकार जौन एक, मतलब दसन करोड़ के आवत हन, खाली एक गाना गाए के चला जाता है, उनका दसन करोड़ दे देता है। देखा, नाम खातिर मारत ही, नाम खातिर सब कुछ होत है। लेकिन पैसे बहुत खर्चा हो जाता है। बहुत खर्चा होए। चल, कौनो बात ना, एक बात, एक लड़के बा, वो साला मोट के बाटे। चल, शादी कइ दे, कौनो दिक्कत ना है ना, लड़की ना मिल पाए, लड़की मिली बाटे, फिर शादी। लड़की बहुत नंबर एक मिली बे हमरे मोटुआ के, कौन मान ला ओसी कइयो गुण बाटे उ, नाहीं तो फिर लड़की मिले ना सही। हाँ, वो तो कान किसी मानिन गई, उ बेचारी इतना पातर के बाटे, ये इतना मोट का है, कान किसी सेट ही होई और चला सेट होई, कौनो दिक्कत ना नहीं, शादी कइ दे। हाँ, ठीक। हाँ? ठीक बा। हाँ, ठीक। शादी कइ दे। चल, हम महंगा कइ देते हैं, हाँ, रिचार्ज। हम महंगा कइ देते, तू कइ दे, ओकर बाद जौन भागे ना पावे, रहेंगे सतवे। ना तो अगर तू महंगा कहता, हम सस्ता कइ देते ना, तो हमरे के हम भागे होते ना। चला, हम तो साथ में रहबे ना, दिक्कत ना रहे। ठीक। और लेकिन खाली ये देखे रहा, दूसर कंपनी ना ले जाए पावे। अगर दूसर कंपनी ले जाए लगी ना, तुरंत ही सस्ता कर दे। सस्ता कर दे, ठीक, ठीक। ठीक बा? ठीक। नमस्कार, हाँ। ठीक बा, नमस्कार, नमस्कार। टेलीकॉम कंपनियों के रिचार्ज प्लान्स महंगे होने से लोगों को एक बड़ा झटका लगा है। रिलायंस जियो, एयरटेल और वोडाफोन ने अपने टैरिफ प्लान की दरों में बढ़ोतरी का ऐलान कर दिया है। जियो ने टैरिफ के दाम 13 से 27 फीसदी बढ़ा दिए हैं, तो भारती एयरटेल ने भी टैरिफ में 10 से 21 फीसदी का इजाफा कर दिया है। इसके साथ ही वोडाफोन आइडिया ने करीब 10 से 23 फीसदी तक अपने रिचार्ज प्लान्स को महंगा कर दिया है। जियो की बात कर रहे हैं, जियो ने अपना जो है बढ़ाया इसलिए है, पैसा इसलिए बढ़ाया है क्योंकि उसके पास कारण यही था कि उनके बेटे के शादी में नचनिया बजनिया को बुलाना था, तो 80 करोड़, 85 करोड़, कभी रिहाना को बुलाते हैं, कभी बीबर को बुलाते हैं, तो उसमें करोड़ों रुपये खर्च होता है ना जी। सब खरबों खर्चा होगा, तो उसका वसूली किससे करेंगे वो? तो जनता से ही करेंगे। तो जानते हैं कि भारत की जनता जो है महाबेवकूफ है, बेवकूफ नहीं है। हेलो। हेलो। हाँ सर। हाँ, बोलिए। हम ही कहत हई। हाँ, कहा। इतना रिचार्ज महंग कइ देहे हैं ना, पूरा पब्लिक का कुछ एकदम जीव खाइ ले हैं कस्टमर के। अरे, रिचार्ज महंग कइ देहे ही, कौन दिक्कत बाटे? हमारे लड़की के शादी परी बा, नाते महंग कइ देहे ही रिचार्ज। इतना महंग कइ देहे हैं, एकदम जीव खाइ ले हैं पूरा पब्लिक। कहत हैं कि सिम तोड़ के बाहर दे, दूसर सिम ले लेबे। अरे, 2-3 महीने एडजस्ट करा, फिर देखत हई, फिर इंतजाम करबे। 2-3 महीने एडजस्ट करा, बातचीत के एक बहकाए रहा। का एडजस्ट कर ले सर, देखत हन इतना मारा में एकदम पब्लिक एकदम पगलवाए देन। पब्लिक कहत हन कि अंबानी सर से बात कराओ, जेकर सिम आई है ना, सिम तोड़ के बहाय देबे। अरे भाई, अब देखा तोका नौकरी देहे ही, कुछ तू डील करा ना, तो हम डायरेक्ट पब्लिक सबसे बात करबई। कितना डील करें सर? एकदम कहत हन सिम तोड़ के बहाय दे, सिम दूसर बदल दे, इतने रिचार्ज महंगे, इतने महंगे सिम के चलाए? काहे, 2-3 महीने गम के रहे, हमरे बेटवा के बियाह होइ दे, ओकरे बाद देखा एकदम रिचार्ज कम कर दिए भाई। ई वाला कंपनी बंद कर दे, इतना महंग सिम कर दे हैं ना रिचार्ज। सब कस्टमर के कहि दे, अपने हिसाब से डीलिंग करें, ठीक बा? कुछ डील ना हो तो दूसरी कंपनी वाले से एकदम जीव खा जाए। एक काम करा ना, 2-3 महीने डील करा कैसे हो, और ओकरे बाद दोबारा हमें लगे फोन ना करा, तो ओकर सब पगार देते, कितना भी नहीं देते। चलो ठीक है सर, कैसे कैसे डील कर लें। हाँ ठीक बा, रखा। दिमाग खा के रख रहे हैं। बतावा, इनका सब पैसे देते, ये सब डील करें। अब हमरे लगे बतावा, डायरेक्ट हमसे बात करेंगे कस्टमर लोग। जाए दे। जाना सेबू? हाँ। देखा, जियो वाले और वीआई वाले, हाँ, आपन ज्यादा रिचार्ज महंगा कइ देहे हैं। हाँ, हाँ। अब महंगा कइ देहे हैं, अब यही मौका बा, यही मौका बा जौन सरकारी आपन था आइने बीएसएनएल, यही आगे निकाल दे। और का? अब खाली तू प्रचार करा, जानता, प्रचार करा और आगे निकाला, जानता है? और जौने यही में निकल जाए, कहाँ से आपन बीएसएनएल जौन बाटे ने, बहुत पीछे बाटे, नहीं? और का? यही में आगे निखार दे। हाँ, सरकारी भले आए, लेकिन ए पे बहुत कम आदमी है जुड़ा है। अब की जान ला, अभी मौका बा, इनका आगे निखार दे। और का? सरकारी, जौन सरकारी नामो हो जाए, ओकरे बाद कामो हो जाए। हाँ, अब तू खाली एक काम करा, तू खाली जा, अब प्रचार करा। हाँ, जिला जिला में, पूरा जिला में प्रचार करावा और ओकरे बाद रिचार्ज उनसे सस्ता आपन रहा है, हैं? रिचार्ज सस्ता रहे, सब ऑटोमेटिक सब एमे भागे हैं। और का? हैं? ठीक बा? जा, जा। देखिए, जियो और एयरटेल की मनमानी के बाद लोगों का जो विश्वास है पूरी तरीके से बीएसएनएल के ऊपर आकर के टिक गया है कि हमको बीएसएनएल जो है कि महंगाई की मार से बचा सकता है। और एक तरफ लगातार जो लोग हैं, आम लोगों के ऊपर क्या कुछ असर पड़ रहा है, बीएसएनएल क्या फिर से खड़ा हो पाएगा कि नहीं, कभी फिर से बीएसएनएल खड़ा हो पाएगा कि नहीं? बीएसएनएल खड़ा हो गया। आप कैसे खड़ा हो गया? लगभग अगर 75 लाख लोगों ने जियो से पोर्ट कराया बीएसएनएल में, जो सिम खरीदे उसके अलावा पोर्ट कराने वालों की संख्या 75 लाख है। इसका मतलब कि 75 लाख लोगों को महंगाई से दिक्कत है और जियो के मनमानी से दिक्कत है, तब तो सारे लोग जियो से बीएसएनएल की तरफ जा रहे हैं। आप बोल रहे हैं खड़ा हो सकता है कि नहीं, बीएसएनएल खड़ा हो गया। जब से भा जियो के रिचार्ज महंगा, जनता के भा परेशानी। अब काउ करिहैं भैया, बहुत होए परेशानी। खाए के पैसा हइयै नाहीं ना, काउ करिहैं मोबाइल में रिचार्ज। जब से भइल जियो के रिचार्ज महंगा, बहुत बा परेशानी। अब काउ करिहैं भैया। भैया, भैया, हमार रिचार्ज खतम हो गया बा। खाए के पैसा बटबे ना के रिचार्ज कहाँ से कराई? रिचार्ज? अरे, का टेंशन ले यार, जानता है? जियो वीआई छोड़ा, जियो वीआई छोड़ा, वह देखा था बीएसएनएल आगे जात बा, बीएसएनएल आगे जात, बीएसएनएल पड़ा, बीएसएनएल पड़ा, जानता? हाँ। बीएसएनएल रिचार्ज कराओ, जा, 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 जा। जाए। बीएसएनएल। भैया। बीएसएनएल। भैया। रुका भैया, रुका। बीएसएनएल रुका। बीएसएनएल भैया, भैया, बीएसएनएल भैया, बीएसएनएल भैया, ए बीएसएनएल भैया, ए बीएसएनएल भैया, रुका, रुका, बीएसएनएल भैया, बीएसएनएल भैया, रुका, रुका। अरे, बीएसएनएल आगे जात बा। अरे, जाए रोकी जनता के ना, ई तो आगे हो जाए बीएसएनएल, हम तो बर्बाद हो जा भाई। अरे रुका भैया, रुका। हटा यार, हमारे क्या अरे भैया रुका हो, रुका, रुका। हटा यार, रिचार्ज करवा के लिए। का बताई, मोटुआ के नाते, मोटुआ के नाते हम बर्बाद भए। बतावा, बीएसएनएल आगे होई कि हम साला जियो होई पीछे होई गए। मोटुआ के नाते कुल मोटुआ कराए।